हे बुआ, जल्दी जल्दी नहवाए दिया, लागत हमरे ठंडी मारी तहिनेन से लोटिया लिहे खड़ी हम। का रे, हैं? तोरे चैन नहीं परत सुनीलवा, जल्दी जल्दी कैसे नहवाई दई? अरे रसम रिवाज के साथ नहवाए रहन, गावत बजावत जाए, ऐसे थोरे नहवाई दिया भाई। बुआ साबुन आबुन लगाए के लगड़ लगड़ के नहवाई दिया भैया का यहाँ। अच्छा गौनइन का मनाती है बुआ, देख लिया तई, तब्बे तो नहवाई नहीं रही। अरे सुनील भैया जड़ात ही। बच्ची जल्दी कइ लिया, बाजा वाले तहिनन से बाजत ही, के बाप दुई दई घोराई चुका कि जल्दी अपन तैयारी करवाओ, बारात विदा करे का, बे कुआं पूंजई जाए का। बड़की जीजी, अरे कौनो ऐसा बढ़िया बढ़िया गाओ कि बुआ अपन उलरी उलरी काम करे लागई। गली गली में फोन करो दुल्हे की बुआ भग गई रे, गली गली में फोन करो दुल्हे की बुआ भग गई रे, दुल्हे की बुआ भग गई रे, दुल्हे की बुआ भग गई रे, गली गली में फोन करो दुल्हे की बुआ भग गई रे। 1 लाख का टीका ले गई, 1.25 लाख की बिंदिया रे, 1 लाख का टीका ले गई, 1.25 लाख की बिंदिया रे, 1 लाख का टीका ले गई, 1.25 लाख की बिंदिया रे। बालक बच्चे हमें सौंप गई, फूफा रह गए अकेला रे, बालक बच्चे हमें सौंप गई, फूफा रह गए अकेला रे। गली गली में फोन करो दुल्हे की बुआ भग गई रे, गली गली में फोन करो दुल्हे की बुआ भग गई रे। अब मजा आवा ना बुआ, जल्दी जल्दी नहवाए दिया, नहीं बहिनी अब सुनइहैं तुमका सब जनी। सुना रहा बड़की दीदी, झार झार आज बुआ पा सुनाओ। बुआ के नौटंकी बहुत चढ़ी ना, खूब चार चार ठे भैंसी मंगिहैं, पायल मंगिहैं, छागल मंगिहैं। सुना रहा, सुना रहा बच्ची, वरी आज मौका है। हो दुल्हे की बुआ नखरेदार, पार्लर जाकर हुई तैयार। दुल्हे की बुआ नखरेदार, पार्लर जाकर हुई तैयार। हो चोली सिलवाने गई बाजार, दर्जी को हो गया बुआ से प्यार। चोली सिलवाने गई बाजार, दर्जी को हो गया बुआ से प्यार। बुआ हमारी फैशनदार, पार्लर जाकर हुई तैयार। हो दुल्हे की बुआ फैशनदार, सेंट लगा कर हुई तैयार। गजरा लेने गई बाजार, माली को हो गया बुआ से प्यार, माली को हो गया बुआ से प्यार। दुल्हे की बुआ है फैशनदार, ब्यूटी पार्लर में हुई तैयार। दुल्हे की बुआ है फैशनदार, ब्यूटी पार्लर में हुई तैयार। अच्छा रहे दिया, बहुत गाय ली है बुआ बुआ करके। ठीक है, अब नहवाई तो अच्छे से। नहवा बुआ, जल्दी नहवा, माँ जड़ाई थे तहिनेन से। हाँ, नहीं त नखरा तुम बहुत करतू रही। अउ सुनाई दिया भौजी होरी, हाँ बुआ कहिहैं तिनी के ढंग से। अबे तुम्हार पंचन का नहवना धोवना होई गवा है, गाड़ी आए गए दुल्हा वाली सज धज के आए, तैयारी बनावत जाओ जल्दी जल्दी। अरे भैया, ई सब कामन में यहाँ टेम लगता है, गाड़ी वाले से कह दे ड्राइवर से बैठा रहे, हाँ, बरातइन तो लइके जाए का है। ए भैया, इनहुन का अपनी बहिनी के लिए जाए लहंगा वहंगा पहिने हुआ, हाँ, बारात में यहाँ बढ़िया नचिहैं जाए। हाँ, समधी जी देखिहैं कम से कम की देखा जौन है कि हमार जौन है समधिनी बढ़िया आई है लहंगा वहंगा पहिर के। काका शरमाए गए, भाग लिहिन काका। चलो बढ़िया बांजा बाजा था, जल्दी नहवाए दिया भाई, दुल्हा कपड़ा वपड़ा पहनवाए दिया, चली चले डांस करी चलाई। हाँ भौजी होरी, बस जल्दी बुआ नहवाए दिए, बस चलो चले डांस करो चले और का कुआं पूंजे में यहाँ। नाचे रहा बड़कई जिज्जी, हाँ, कुआं ब्याह मइहाँ, या मौका बार बार ना मिलिए। अब आसो कहू के शादी नहीं, सुनील के अपने मोहल्ला मइहाँ टोला में एक्कई शादी बची है, सब लड़कन का तो बियाह होइगी। नाच लिया मन भर के, नाच लिया, सही कहे हैं, आसा कहू के बियाह नहीं अपने टोला में अब। लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं, लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं। आज मेरे देवर की शादी है, आज मेरे देवर की शादी है, आज मेरे देवर की शादी है, आज मेरे देवर की शादी है। लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं अपने देवर की बारात, अपने देवर की बारात लेके, लो चली मैं। ए बुआ, तुमहू नाचा आए ना। अरे बच्ची होरी, तुम पंचे नाचत जाओ, बुढ़ापी बियारा बा हमका कहाँ नाचाई हम। नाच लिया जाए बच्ची, हाँ, ये मौका बार बार ना मिली, जाओ नाचो जाए ना थोड़ा। अब आई जा बुआ, ज्यादा नखरा ना करो, नहीं अबहिन नेउबे अबहिन पकड़ लई जाबे तुमका अबहिन नचावे खातिर, नहीं चुप्पे सीधे साधे चली आओ। अरे बच्ची होरी, का हमारे पीछे पारी, हमका नाचे गावे नहीं आवत है। हाँ, बूढ़ बुढ़ापा में मनई कहाँ मा नाची कूदी। खाली तुमका माँगै आवत है, हाँ, नेग उचार। देख लिहा तो बच्ची, तुम्हारी पतोहिया कैसे हमारी बेइज्जती कर रही। अरे नेग उचार माँगै के यार, हमार दिन आए, आज हमार भतीजा का बियाह है, तो नेग उचार माँगब ना। हाँ चाचा, ठई भैंसी माँगि लियो नेग चार मइहाँ। अब रहि जा बुआ, अब हम आई तुमका अब नचाइन दई। चला बुआ, चला, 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 चला। चला नहीं बहिनी, आई चाची के ठर्रा लइ जाबे तुमका। ये अजीब जोर जबरदस्ती तुम्हारी पतोहिया कइ रही बच्ची। केहू मामूली का पतोहिया समझे हैं, ई हमारी पतोहिया आए। जा लइ जा घर्रा घर्रा, ठर्रा ठर्रा, जा नचा जाए। हमारी तो नंदा ही, हमहू कहिया जौन है द्याखा का नंदा का नाचू। ए, जय श्री राम। अब नाचो बुआ, हाँ, घर्राए लाइन तुमका। चलो, चलो, नाचत जा बुआ, अब, हाँ, अब नाचे पाए हो तो नाचो। गावा हो बड़के जिज्जी, बुआ का नचावा जाए। हो ऐसी बुआ का कर देवो मुँह कालो, मुँह कालो, जाने सारे मोहल्ला बिगाड़ डाल्यो, जाने सारे मोहल्ला बिगाड़ डाल्यो। हो ऐसी बुआ का कर देवो मुँह काला, मुँह काला, जाने सारा मोहल्ला बिगाड़ डाला। अब नाचे रहा बुआ, नहीं है बहिनी, और खतरनाक खतरनाक गउबे। बागा गई थी, बगैचा गई थी, बागा गई थी, बगैचा गई थी, बागा गई थी, बगैचा गई थी, मलिया ने बुआ पे नजर डालो, नजर डाला, जाने सारा मोहल्ला बिगाड़ डाला, हो जाने सारा मोहल्ला बिगाड़ डाला। ऐसी बुआ का कर देव मुँह काला, हाँ मुँह काला, जाने सारा मोहल्ला बिगाड़ डाला, जाने सारा मोहल्ला बिगाड़ डाला। हे बनवारी के महतारी, अपनी पतोहन का रोक लियो, नहीं हमसे बेजा अब होई ना। देख लियो, कहि बीत कहि बीत के गौनई गाए रही हमरे ऊपर। अब का करी दीदिया, अब बुआ आही, हँसी मजाक कर लिहिन, पद है उन्हीं के यार। हे बुआ, आज के दिन कुछ कहि नहीं सकत, चाहे जेतना हँसी मजाक करी। हाँ, आज वह बियाह। अरे, जब तुमका नेग चार माँगे मइहाँ एतना भारी भरकम सरम नहीं लागी, आय? जब जौन है कि चार चार ठई भैंसी माँग लिहो, अतने गरु गरु भारी भारी पायल माँग लिहो, जब तुमका नहीं सरम लागे, आज के दिन खुल्ला छूट है, चाहे जौन माँगो नेग चार, त हम पंचे जौन है कि हँसी मजाक करि सकित, आज के दिन हमहू पंचन का खुल्ला छूट है। आज के दिन हमरी सास से शिकायत न कर, हमार सास कुछ न कहिहैं। आखिर बुआ आही गरियावे कि यार हँसी मजाक करे के हमरो पंचन का आज पद है, रोज रोज थोड़े ही मौका आई। बच्ची, आज तुम्हार छोटकी धोए डारिस इनका। अब का कहि सकी थे पतोहन कहिया, अब बुआ लागे तो हँसी मजाक करे का पद है भाई। हाँ, बुरा ना मानो जौन है कि बच्ची, दीदिया हो, बुरा ना मानो, आज का दिन जौन है कि कुछ नहीं, हँसी मजाक चाहे जौन कर सकती हैं। अच्छा, कुआँ पुंजवावे का, कुआँ पुंजवाए लिया, नहीं हम चली। एक तो हमरे जबहिन से गुस्सा लाग, एक तो कारड हमका हमरे घरे दिए नहीं गए, फोने पर नेवता दिहिनी, ऊपर से हियाँ आए तो हमारी बेइज्जती। अरे बुआ, बुरा न मानो, बेइज्जती थोड़े आई, ई तो हँसी मजाक आई, इमा कौन बेइज्जती? हाँ बुआ, बुरा न मानो, ई तो एक हँसी मजाक का गीत हुआ है, नाच गीत हुआ है। हे बड़की, अरे बुरा माने वाली बात है, देखो कहि बीती गाए रही, हैं? बुआ का कर दिया मुँह काला, सारे मोहल्ले को बिगाड़ डाला। अब बताओ हम कौन हियाँ बिगाड़े आई थे, हैं? साल भरे में तो हमार मइके में चक्कर लागत है। अरे त बुआ साले भरे में उतो तो साल भरे में का कम बिगड़त हो, ऐसी वैसी बैठ के चुगली चबाई करी के। बुरा ना माने बुआ, ई तो मजाक हुआ करी थे। बच्ची, बातन बातन मइहाँ तुम्हार छोटकी सब कुछ कहि डारिस, जौन हम कबो जिंदगी में नहीं कहि पावा है। अब का हमारी पतोह है, यह मामले में तो यह तेज है, यह घुघुटा ही। ता बुआ फिर जल्दी जल्दी कुआँ बेहाय लिया चली फिर, बरात विदा कइ दीन जाए, हाँ बुआ। अरे बुआ, हँसी मजाक हुआ है, जौन है, I am not sorry। देख लिया कहि बीते, हमरे आगे अंग्रेजी पोंकी रही। अरे नाही बुआ, अंग्रेजी कौनो बात नहीं, I am not very very sorry। का करी बुआ, हँसी मजाक हुआ है, अब हँसी मजाक करे के यार पद हुआ है बुआ, का करी हम? मारी छोटकी तो कमाल करि गए आज। ए बुआ, थोड़ा नाचू दिखाई दे, थोड़ा सा। अबे तुम्हार पंचन का कुआँ नहीं बेहि गवा? अरे काका, का जनी कहाँ बीच बीच में टपकी परा थे। आओ काका, तिनिक बुआ के साथे नाच लिया आए। अरे बच्ची, तिनिक शर्म कइले, हमार भैया आए। तब का भवा, भैया कहिया थोड़ी देर खातिर सैया बनाए लिया। अच्छा, जल्दी तैयारी बनावत जाओ, जल्दी आओ। का बच्ची होरी, काका शर्माए जाथे बार बार। हम कही त हमका छोड़ी दे, छोटकी छोड़ी दे, नहीं बहिनी, फिर हम यहाँ बल्टीवा जौन पारी, बहिन हुमा की दिया, बहिन हमरे गुस्सा आए रही तोरी ऊपर आज। ए बुआ, आज के दिन गुस्सा आवा नहीं जात है। हम कौनो गलती नहीं करेन। I am not very very sorry, ठीक है बुआ? हाँ, हम सॉरी तो बोलबे ना। अरे जौन हमार हँसी मजाक करे के पद आए रहा, वह तो कहा। वाह वाह, छोटकी तो आज हमारी कमाल कर दिहिस। आज छोटकी कहिया तगड़ नेग चार हम द्याब अपनी तरफ से एक साड़ी गिफ्ट। काकी, आज तो मजा ही आएगा फिर तो। हाँ, पहिले बताए होते तो इतनी का और तगड़ हंसी मजाक कर ले, जौने दुई साड़ी गिफ्ट में मिल जाती। चलो अच्छा, जल्दी जल्दी घोराए रहे, गाड़ी पे यहाँ दुल्हा बैठावा जाए। अच्छा सुनो, अब बारात वारात विदा कराए के तुम पंचे खाना पीना खाए के तब जायो। अरे ठीक है काकी, यह कौनो कहे का बात आई, खाना पीना तो हम ठूसिन के जाब। का जनी त जुआ चीलर कहाँ से भरी भर लै आवत ही। रोज इनके खोपाड़ से निकारा जुआ चीलर, और रोज जैसे का जनी कहाँ से एतने एतने होई जात, समझे में नहीं आवत। और लरिका आही, लरिकन के साथे ख्यालत हैं, जुआ चीलर ना होई जइहैं, बा लरिका आही, एक दूसरे साथे खेलिहैं, उठिहैं, बैठिहैं, होई तो जाबे करिहैं। अरे प्यार से प्रेम से निखार दिया, उनके दुनहन का बार नोचे डरतू दुनो जनी। वैसे बड़कई जिज्जी, काल सुनील के बारात विदा करावे मजा ही आइ गए, काहे नहीं? सुनील के बुआ का देखो कतना मार छिटकती रही, जब छोटकी मजाक करत रही तब। हमका तो बाद में मजा आइ गए, सबसे लास्ट में यहाँ बुआ का नचावे में यहाँ छोटकी कैसा घसीट घसीट के जबरिया नचाइस। हाँ तो का करा, यही बीती की बुआ ने कही, यही बीती सबक सिखावे के चाहिए। सीधे बैठे रहा रे, भगा भगा फिरा था। कौनी तना गाइस रहे रे छोटकी वो गाना? बुआ का कर दियो मुँह काला, सारे मोहल्ले का बिगाड़ डाला। एकदम परफेक्ट जमत रहा उनके ऊपर। अब बस आज दुलहिन आए जाए तो फिर चली परछन करावे सब जनी। हाँ, देखो कई बजे तक का बारात आवत है, अब तो कुछ काकी वाकी बोलवई नहीं आई। का होई रहा रे? का होई रहा सासू अम्मा, हम मशीन लिहे बैठी है ना, का जनी का एमा होई गवा, धागा फंसी गा, तो हम कहा लाओ बैठे बैठे सतवारी हम तो बनाइन लई। आई दुई जनी देख ली अपने अपने लरिकन के जुआ चीलर हेरती हैं। अच्छा काकी आई रहा बोलावे, दुलहिन जौन है आवे वाली है, बस यही जौन है कि नहरिया पहिया पहुँची है। अब बस तुम पंचे तैयार हो जाओ, काकी कहिन कि परछन वरछन कराए लिए आए, कहि दियो सब जनी आए के। चलो बड़काई दीदी, परछन कराए लई चले, दुलहिन देख लई चले। सुना है बड़ी सुंदर है सुनील का दुलहिन। सुना का, हमका तो फोटो देखाइन तो रहे काकी, देखे नहीं रहा तुम पंचे, सुंदर तो है ही। अरे तो सुंदर रहबई करी, सुनीलवा तो सुंदर है। कहाँ सुनील भैया इतने सुंदरी नहीं ना, मैं नहीं तो पढ़े लिखे जरूर हैं। चलो अच्छा चली फिर जौन है परछन कराए लई चले। जा रे जा, ख्याला जा तुम पंचे। हाँ चलो, नहीं काकी कहिहैं कि 10 बार बोलावे का परा तो टोला मोहल्ला वाली अउती। चलो हमहू चली था, चलो। ई बुढ़ंचा बिना सब दूबर है जैसे, जरूरी इनका जाब, दुआरे नहीं बैठी सकती कि दुआरे बैठी जाए, ताला बंद करके चलत जाओ सब जनी। अरे जाए दिया, पक्की सहेली आही काकी उनकी, हैं? बूढ़ बुजुर्ग रहे तब ठीक ही रहत है। चलो भाई चला जाए, मशीन वशीन हम उधारी आई जाए फिर। चलो भाई, लड़कवन कहिया कह दिया ख्याल चले हुए जा। चलो बड़काई जीजी, चलो हम आई तो मशीन धर के आऊं। बड़की जीजी, दुल्हनिया सही में बहुत सुंदर देखात है। वो देखा नेट के जौन है दुपट्टा ओढ़े लहंगा मइहाँ जौन है कितनी सुंदरी लागत है। हैं, ऊपरे से तनी सुंदर लागत, तबे दुपट्टा खोल के जब देखाई मुंह तक कितनी सुंदरी लागी। सुंदर तो हइये है, लहंगावा बड़ा सुंदर लागत है। अरे तो बम्बई कमात रहे सुनील भैया, बम्बई से लइके आए हैं। अब बम्बई में यहाँ नीक चीज मिलते ही है, गाँव देहातन में यहाँ बीत का लहंगा कहाँ मिलत है? चला अच्छा, अब चकर चकर करत जइहो सब जनी कि दुलहिन परछन करइहो गाय बजाए के। धीरे धीरे पाँव धर हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। धीरे धीरे पाँव धर हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गया। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गया। हो आ गइलू ससुरे की गलियां, बाजे ना पैजनिया। हो आ गइलू ससुरे की गलियां, बाजे ना पैजनिया। धीरे धीरे पाँव धर हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। चाची चाचा छूट गए, मायका भी छूट गया। चाची चाचा छूट गए, मायका भी छूट गया। हो चाची चाचा छूट गए, मायका भी छूट गया। आ गइलू ससुरे की गलियां, बाजे ना पैजनिया। धीरे धीरे पाँव धर हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन कौनी करी सासू सुहागिनी, परछी लियो हो सासू धीरे धीरे। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन कौनी करी बुआ सुहागिनी, परछी लियो हो बुआ धीरे धीरे। चला भाई, परछन वरछन तो होइगा, अब दुलहिन का यहाँ भीतर लइ जा, चला सब जनी। अरे रुका, ऐसे कैसे लइ जाई हम? लियो, बुआ तो केवारे बंद कर लिहिन है। अरे बच्ची होरी, खोल दियो, जाने हो दुलहिन खड़ी तहिनेन से, जौन नेग चार अपन लिए खोल लियो। नाहीं भौजी, ऐसे न ख्वालब, तगड़ नेग चार लियाब। शुरू होइ गए नौटंकी काकी इनके फिरी। अबे चार ठई भैंसी मांगिन है, दुल्हा नहुआवे मइहाँ, आ जौन है कि कुआं पूंजे मइहाँ नौटंकी करे रही। ऐ पायल मांग लिहिन पहिले ना दुल्हा नहुआवे में, भैंसी मांग लिहिन, अब देखो दूसर नौटंकी शुरू। हे छोटकी, तोहार काहे का पेट पिरात है? बनवारी का महतारी, ए भौजी, समझाइ ले अपनी पतवाह कइहाँ। आज का हमार दिन, नेग चार तो हम लियाबे करब, ऐसे थोड़े हम दरवाजा खोलब। अब देखो का ना मांगी पारा, इनका तो कौनो भरोसा ही नहीं ने, जबान में लगामे नहीं ने, का ना मांगी लिए। बोला बच्ची, बोला जल्दी, दुलहिन का अंदर ले जा, जौन नेग चार मांगे क मांगत जाओ भाई, दुलहिन खड़ी है। हे बुआ, जल्दी खोल दिया, हाँ, हमहू गएन थकी राती भरी मड़ई के नीचे बैठे बैठे। ऐसे कैसे खोली दई? सोने का चैन बनवाए दिया हमारी खातिन, बताए दई था, तब हम दरवाजा खोलब। हे बच्ची, तब गजबई किहे हैं, हैं? इतना महंगा सोना है, सोने का चैन इनका हम कहाँ से बनवाए दई? अबहिन अपनी पतवाह कइहाँ तनी सामान अमान गढ़ावा, ऐसन रुपया पैसन का तंगी आई गई है, हैं? कर्जा पानी लैला बियाह करा है, इनका सोने का चैन हम बनवाई। इनके तो जबान में लगामे नहीं किंचा मांगे का। वाह री काकी, समझ गए तुम्हारी नंदा रानी का। झूठी ने कहिया कहि दिया, दिया चाहे ना दिया, नहीं खोलिहैं ना गेट, दरवाजा खोलिहैं ना केवारा, तो फिर खड़ी रही दुलहिनी बिचारी, थक गई होई। अच्छा बुआ, खोल दिया। नाहीं नाहीं, ऐसे कैसे हम खोली दई हाँ केवारा, जब तक हाँ ना करे दिए खातिन। चलो अच्छा बच्ची, खोल दिया, दई दिया भाई। नाहीं नाहीं, भैया से कहि दिया यही लग्गे, पहिले सोनारे के जौन है फोन करे, बनवाए के लइके आवे, यही लग्गे खरीद के लइके आवे सोने का चैन, तब्बे हम केवारा खोलब। ऐसे भरोसा नहीं तुम्हार पंचन का, दियो कि ना दियो। तो बड़ी चालू निखारी हो। सब चीज का हाँ हाँ कर लिया, अबे दिए थोड़ा रहे कुछ है, हैं? पता चले हम चली जाई अपने घरे, तुम बाद में ठाए ठाए फिर से कुछ दियाबे ना करो। भैया से कहि दिया, भौजी ही लग्गे हमका चैन खरीद के लावे, हाँ, तब्बे हम केवारा खोलब। अब का हुआ? अब बतावा तनी महंगी चेन कहाँ से लावे खरीद के ही लग्गे? अरे यह केवारा न खोली त का दुलहिन खड़िन रही? अब का करिहा बच्ची, हैं? अब देख लिया भाई, जौनी तना माने तुम्हारी नंदा ही, बड़ी लालचिन ही हो। अरे बुआ, खोल दिया, बनवाए दिया, अब हम कमाए के बम्बई जाबे तौ। अब खोल दिया दरवाजा, खोल दिया, हैं? हमहू थके हैं। नहीं नहीं, हम ऐसे कैसे मानी लई, हम ऐसे कैसे खोल दई? बाद का कौनो भरोसा है? इनका स्टाम्प पेपर पर लिख के दिया, तब ही मनिहैं, अंगूठा साइन करवाए के कोर्ट कचहरी से दिया। हे भौजी होरी, अपनी पतवा का समझाई लियो। हाँ, हमसे बेजा ना होई नहीं तब, ये तुम्हार छोटकी पतवा कुछ ज्यादा टिकी टिकी कर रही। खोल दिया बुआ चुप्पे चाप, और नहीं तो हम एक लात जहाँ मरबे ना जय श्री राम करके अपने आप ही दरवाजा खुली जाई। अरे कम से कम दुलहिन के बारे में तो सोचो, रात भर बिचारी वहाँ बैठी रही, सुनील बैठे रहे मड़ई के तरे, वहाँ बिचारी थक गई होई। हैं, बड़ी जबरदस्त बुआ हो तुम। हे रे छोटकी, ऐसे ना मनिहैं, जाके तई यहीं तना खोल जाए। अरे दुलहिन का तो कम से कम भीतरे बैठावे बेटवा, आय, बेटवा कहिया बैठावे, ई सब थके हैं, रात भरे का जागे हैं, नेग चार का पाछे परी हैं, आय, खुल जाए, खुल जाए। तो देखे रहे छोटकी लागे ना, वो वही ठौं केवारा पकड़े खड़ी है। ना रहाई दे, ना खोल रे छोटकी, ऐसे ना खोल, हाँ, जबरियन नहीं नीक लागत है। अब बुआ ही उनका पदुआए मांगे का। अरे तो पदुआए तो बच्ची तिनी का मनई का यहाँ जिनी औकात के हिसाब से मांगे के चाहिए कि हमार कौन औकात है, कतनी औकात है, हैसियत के हिसाब से हमार अतनी हैसियत है दिए के, वही हिसाबे से इनका मांगे के चाहिए नेग चार। रह दिया काकी वरी, घबराओ ना, अब जबरियन हमका ख्वाले के परी। हे बुआ, खोलतू के नहीं खोलतू? नहीं हम ही खोली, ऐसिन से मारबी एक लात बहन खुली जाई भाका से। अच्छे, तो मार के दिखा, देखी तोहरे बाजुओं में कतना है दम। अच्छा तो आज हम देखिन लियो आज तुम हमका। हाँ, हमहू अपने मइके का अन्नु खाए हैं ना। देखा त, मइके का अन्नु खाए है, ससुरी का अन्नु तो ये खाइस ही नहीं ने, हैं? 5-6 सालन से हमरे घर में रही रही। अरे बुढ़ंचा, तुम्हरे घर का अन्नु खाए हैं ना। हाँ तो आज खोल दी हमरे घर का अन्नु खाए, देखित कतने ताकत ही हमरे घर के अन्नु में। ए, जय श्री राम। अरे बच्ची, खुल तो गवा। चलो काकी, ले चलो पतवाह का अपनी भीतरे बैठा चले, खुली गवा। अपनी पतवाह का समझाइ लियो बनवारी का महतारी, तुम्हारी पतवाह है ना आज बहुत काम गड़बड़ करिस ही। जब से बियाहे से हम आए, एक तो हमार ऐसन दिमाग खराब रहा, तुम्हारी पतवाह और दिमाग खराब कइ दिहिस ही। अब हमार नेग चार का का होई? अरे बच्ची, मिलबे करी जौन मिले का होई, अब दुलहिन का तो भीतरे बैठाओ। अरे कम से कम गेट ना खोली तो कम से कम, ऐ, अबहिन ही लग्गे बनवाए के सोने के चेन लौती। अब बतावा भला, ऐ, या दरवाजा टूट डारिस, केवारा टूट डारिस ही, ऐ? अरे कम से कम हमार पदुआए रहा, ऐ, यह तो हमका पूरा कर लिया जाता है। हे बुआ, कम से कम दुलहिन के बारे में तो सोचो, ऐ, इज्जत समेत बात कई रहन तुमसे हम। अरे वो बिचारी बताओ, आई है रात भर एक थकी मांजी है, वहाँ थक गए होई। औकात के हिसाब से मांगे का चाहिए तुमका, हैसियत के हिसाब से मांगे का चाहिए तुमका, नहीं तो पूरा घर ही लूट के ले जाई हो का, घर लुटनी बुआ है तुम तब। वैसे चाहे जौन होइ जाए, अब हम जाए रहन भीतरे आराम करे। छोटकई भौजी, तुमका बहुत बहुत धन्यवाद। हाँ, पूरे बियाहे मइहाँ कमाल करे रही, अच्छा खासा सबक सिखाए हमरी बुआ का। चलो, आओ भीतरे बैठो, चलो, तुम थक गई होइहो। चलो बच्ची होरी, हमारी पतवाह बेटवा गए आराम करे, रेस्ट करे। अब नेग चार का इनका बाद में हम निपटब। जाई जा, हमका रुकइन का नहीं घर मा। जाई जा, बेग लइके हम जाई जा अपने घरे, धर राखा अपन नेग चार। चलो काकी, ई तो बढ़िया भवा। हाँ, कौनो जौन है कि पछताप ना करियो। हाँ, नहीं तो ई तो बढ़िया भवा, तुम्हारा सब बचा। ऐसी भैंसी जौन कुली मांगे रही, सब बच गई। जाए दियो, इनकर राखे कोशिश ना करे। हाँ, हाँ, हमका नहीं जरूरत है कुछ कौनो चीज का। तुम्हार शादी बियाह तुम्हार पंचन के करवाई दीना है। अब जाओ, जो मन हुआ जौन करत जाओ, दोबारा ई घर में हम कदम न रखब। अरे बच्ची रुकी जाए, घर की बिटिया आई हूँ, हैं? और जौन हमरे जौन जुरी जुहाई दियाबई करब। राय दिया भौजी, जुरे जुहावे कहीं रखे रहा, धर राखब। लियो, चली गई। देखे बहिनी होरी, यही तना बुअन का नौटंकी चलत है बियाहन मइहाँ। अरे औकात के हैसियत के हिसाब से मांगे के चाहिए भाई नेग चार, हैं? बुआ का पद तो रहता, ये नंदन का पद रहता, लेकिन थोड़ा सोच समझ के मांगे के चाहिए। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जाए सब जनी। और आप लोगन के रिक्वेस्ट से आज पार्ट 2 वीडियो जरूर आ गए, आप सब लोग रिक्वेस्ट करे रहे। बाकी काल संध्या बहिनी कहना मूली का अचार बताइ दिए, तो अगली वीडियो में जरूर बतावा जाए बहिनी, आज माफी चाहित है। जौन है कि आप लोगन का ये वीडियो कैसी लगी है, जरूर कमेंट करके बतावत जाए। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तो संध्या बहिनी, अभी अर्जेंट काम है, पूरी टीम का कहीं जाना है। और मूली का अचार अगले वीडियो में आपका जरूर बतावा जाए पूरी रेसिपी। तब तक के लिए आप वेट करत जाओ और तब तक के लिए वीडियो देख के एंजॉय करत जाओ। और राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।